भौजी, तू सबे चिंता ना करो, अबकी नेवासा फेवासा के चक्कर मा ना परब। अबकी एकदम से पहिलन तय कइ लियाबे कि कतना हमें दान दहेज चाही। अरे पतोहिया, अबकी खूब तगड़ वाला नियक चार लइके तब अपने बेटवा के बियाह करत एकरे हियाँ। ए अम्मा, तो ऐसा घर मिले कहाँ? कैसे जान पाइबो यही घर में बैठी बैठी कि इतना बड़वार घर कहाँ है? ए पतोहिया, ई हमार बेटवा हुआ, कौनो बिटिया ना हुआ है। हमरे बेटवा ताई ना 72 जने आई हैं, बस तू सब खाली ऐसे देखा करो। रमकलिया, अरे हे रमकलिया, अरे ई तो जैसे हमार बहिनिया बोलत हुआ है। हाँ अम्मा, बड़की मौसी न हुआ है। अरे कब से तोहन का यहाँ गोहराइत है, कौनो निखरता है ना हो घरा में से। अरे सुनन रहा दीदी, लेकिन हम जानी केहू और हुआ है। ए, आओ, बैठा मौसी, बड़े दिन पर दिखाई पड़ियो। अरे का करी बहिनी, तू सब तो केहू कबो दिखाई नाहीं पड़ती है। हाँ तो सोचे हमहिन चली हाल चाल ले आई। अरे मौसी, बहुत नीक किहू जौन चली आयु, तुहिन का तो हम महान रहन। का रे रमकलिया, तोर बड़की पतोहिया देखाई परत बाय, मझिलकी देखाई परत बाय, और छोटकी कहाँ गए? का नैहरे वैहरे गई ही का? अरे दीदी, चुपाई मारे रहो, ओका कुकुरे तो हमसे नाव न लियाओ। अरे का भवा बहिनी, झगड़ा उगड़ा किहा ही का? जैसे कोठरिया उठरिया मोल्ली है का? ए, कैसे कोठरिया मोल्ले? जब ओका रहाई देब घरम तब ना। ए मौसी, का मनहूस का नाव ले लियो, वो भाग गए, अभिया नाई रहती है। हाँ? अब कहती बहिनी भागी गए, तो संग नैहरवा चली गए का? अरे नाही मौसी, तू समझी नहीं पावत है, एकदम से छोड़ के चली गए। हाँ, एकदम से चली गए? अरे ओकर माई दादा झूठ बोल के हमरे बेटवा से बियाह करवाइन ना, कहेन कइ लियो हमरे बिटिया के बियाहवा, और तोहरे बेटवा कहे नेवासा दियाबे हम, कहेन कि जौन हमरे खेती बाड़ी है कुल दइ दियाबे, घर दुआर दइ दियाबे, बगिया बीरो दइ दियाबे, मतलब कहे के मतलब कि जितना हमरे धन संपत्ति है सब दइ दियाबे, जौन बैंक बैलेंस है वहू में के आधा दइ दियाबे। के हो देखो बहिनी, बुढ़ापी बेरा दोनों जने बेटवा पैदा कइ के बैठा है। बेटवा? अरे हाँ दीदी, जवानी में यहाँ नाई लड़का पैदा किहिन, अब जब बुढ़ाई के बिटिया के बियाह कर दिन, तब अब लड़का पैदा कइ के बैठा है। अच्छा जाए दो अम्मा, बात खत्म करो, है पकड़े का बैठी है उ? का रे बहिनी, अब ओका ना लइबे का? अब का करे लइबा, उन्हें भगाए दिहन, हाँ, उन्हें जहाँ जाए के रहा तहाँ गई, अब अपने बेटा के दूसर बियाह करब। चलो बहुत बढ़िया किहू बहिनी, जौन भगाए दियो, अब फिर एक दाई नेवता खाए के मिले। आओ नहीं तो का मौसी, अबकी खूब तगड़े में नेगो चार पाइबो। अरे हे दीदी, तोहरे नजर में कोनो बढ़िया बिटिया हुई, धन संपत्ति वाली, तो तनिका बियाह करवतियो हमरे भैया का है। ए बहिनी, हमरे नजर में तो एक ठो बिटिया रहबे किहिस, ओका तो हम बतैबे केहन ना तुहैं, तब तुहू नेवासा के लालच में यहाँ परी रहियो। अरे बहिनी, बहुत बड़बनई घर के हुआ है, और बिटियो खूब सुन्नर मुन्नर है, पढ़े लिखे बढ़िया है, जान जाओ कि एक नंबर के बिटिया है। दान दहेज तुहैं इतना देहैं कि तहार घर भरी जाए, तोरे घर में धरे जगह ना रहे। अरे सीकड़, अंगूठी, घड़ी, बुलेट गाड़ी, इरिज, फ्रिज, टीवी, एसी, फेसी, कूलर, पंखा, अगड़म बगड़म सब तुहका मिले। हाँ, इतर पीतर, तांबा, कौनो चीज बाकी न रहे जौन तू ना पाओ। हाँ? ए दीदी, ई हमरे बेटउआ के लायक ना एक नंबर के रिश्ता है, परफेक्ट है। यही लागे फोन मिलाओ और हमरे बेटवा के रिश्ता ई पक्का करवाई दियो, वही खिया हम बियाह करब अपने बेटवा के। ठीक बाय बहिनी, जब तू कहत है ना तो आजा हम बात कर लिया, तोहर सबका मना हो तो चलो बिटिया देख लियो आ जाए। ए दीदी, जब तू कुल देखे सुने है, सब जानत है, तो वहाँ अब हम सब काउ देखे सुने जाई? बड़ी बड़कवा है, हाँ, जौन तुहे नीक है, भाई हमहू कहिया नीक है। अरे हाँ मौसी, जब दान दहेज खूब पुरहरे मिलता है, तो बिटिया देखे कौन जरूरत है? बिटिया चाहे जस रहे ना, तब्बो चले। कानी, लूली, लंगड़ी, हाँ, यह जान जाओ, अपंग, अंग भंग, कुल चले मौसी, कौनो दिक्कत नाई है। हाँ? हाँ दीदी, बस खाली दहेजवा खूब तगड़ वाला मिले के चाही। अरे पतोहिए, कब से आए के मौसी तोहरे बैठी हैं, कुछ दाना पानी लाए के दिया बाऊ ना कि खाली बतकहिए छट बाऊ? ए हाँ अम्मा, सही कहू, बतुआए के चक्कर में हम मौसी का पनियो नाई पूछन। रुक जाओ मौसी, लेके आई था हम। कहा जने बड़की पतोहिया, अब बजरिया मैया हम जिलेबी, समोसा, भजिया, पकौड़ी कुल खाए के आई था। ए, तोन्हनो ताई लाए हैं जिलेबी समोसा, लियो खाए लियो ले जाए के। ये दीदी सबके ताई लाए हैं, तुहू खाए लियो। अब हम चली थाए, हाँ, बिहान बतैबे फोन कई के जौन होए तवन। ए, ऐसे कैसे जाती हूँ बहिनी? हाँ, अब्बा अइबे की है, ना चाय पियो, ना पानी पियो, ना खायो पियो, ऐसे चली जाबो? ए मौसी, चढ़े घोड़ा आओ तो चढ़े घोड़ा भागत है, ई कौनो आवाई जवाई हुए? हाँ, बाय है तो दुइ चार रोज रह के तब जाओ वही लागे। ए नाही दुल्हनिया, तोहरे मौसिया से बताया नाई है, आए हैं बजारी तनिका हमें बंकवा में काम रहा, बस मूड़ घूमा तहार सबके याद आवा, हम चली आयन। अब बहिनी कहियो उन्हें बताइबे और उन्हें साथे लेके अइबे वही लागे, तब रहबे दुइ चार रोज। बहिनी जरूरी तो है, वही बिटियो घरा बतियो तो करे खा बजाबे, तो बातचीत होइ जाए, तो तोहे सबके लगे फोन करके बताइ देबे। अरे हाँ दीदी, तो बहुत जरूरी बात है, जाओ और कह दियो हमरे तरफ से एकदम रिश्ता पक्का है। पहले जैसे बिटिया वाले हाँ करिए, तैसे जान जाओ कि चट मंगनी पट बियाह करे हम तैयार हैं एकदम से। अरे हे दुल्हनिया, अरुइया खोद के धरा है, या जुहरा भर दे तहन मौसी लिहा जाए। हाँ अम्मा, अरुइयो है, कोहड़ा है, लौकी है, कुल भर दी झोरा में, लिहा जाए मौसी। रहाई दे दुलहिन, ई कुल लादे कहिया, हाँ, पुरनिया मनई हन हम, कमजोर हड्डी हमार, ई कुल लाद के हम ना ले जाए पइबे। जब फिर अइबे तोरे मौसी के साथे, तब जौन मन के तौन दिहो, लिहा जाब। चल मौसी, तहिका हम गड़िया से छोड़ आई। अरे भैया, ई तो बहुत नीक है, चल तो छोड़ आओ के हम मैं तो। अरे भैया, वैसे चलो तुम्हें बिटियो देखाई देबे हम, हाँ, एक पंथ दुइ काज होइ जाए। हाँ भैया, मौसी तोर सही कहती हैं रे, जा ढंग से कपड़ा उपड़ा पहिन ले और चला जा मौसी के साथे। हाँ, बिटियो वाले तुमका देख लेहैं वही लागे। अरे हे देवर जी, बढ़िया खूब सज बज लिहो, चश्मा उश्मा लगाए लिहो, जौने से तुम्हें फेल ना करे, पास कइ दिए। अरे मोटका, कवन कमी बा ए मेरे बेटउआ मइहाँ? हाँ, हीरो जस तो वैसे देखात है। अब उठो रे मोटकी, जौन लौकी कोहड़ा अरू अरू ई सब है ना, सब भर के धइ दियो झोरा मइहाँ। अब जब गाड़ी से जाती तब लाद लइ जाए। हे झिनकी, मौसी फोनवो नाई किहिन, पता नाई देवर जी का बियाह फिक्स भवा कि नाई फिक्स भवा। ए हाँ बड़की जीजी, और देवरो जी चला गए, वहीं रह गए, अइबो नाई किहिन। अरे हे झिनकी, हम अतना खुश हन, अतना खुश हन ना कि हमें जान पड़ता कि देवर जी का नाई, हमरे बियाहवा हुए वाला है। हाँ बड़की जीजी, खुश तो हमहू बहुत हयन। ए बड़की जीजी, गहना गुरिया तो नेवासा चक्कर में कुल गवाए दीन गए, कम से कम अबकी तो भरपाई ओके कइ लीन जाए, बड़ मनई घरे बियाह कई के वसूल लीन जाए वसे। ए बहिनी, मिले तो हइये, जब दुल्हनिया आए गोड़ धरे तो एक ठो सड़ियो दे और पैसो वैसा दे। अरे बड़की जीजी, सड़िया तो इंतजाम होई गवा, लेकिन गहना गुरिया के कैसे जुगाड़ करा जाए? ए, चिंता काहे करती है रे मझली? हाँ? 2-4 लाख तिलकिया पइहैं, बरिच्छा पइहैं, तो वही में से हमहू सब आपन आपन जुगाड़ लगाए लीन जाए, थोर थोर ले लीन जाए। अम्मा से कह दीन जाए कि अम्मा यही लागे गहनवा हमार सबके बनवाए दियो। हाँ बड़की जीजी, नाहीं तो फिर जान जाओ कि अगर अबहीं ना बने ना तो फिर बाद में बन ना पाए। हाँ बहिनी, बूढ़ा कहिया बढ़िया पलझाए पलझाए, मिठवाए मिठवाए के, जान जाओ कि गहना बनवाए लिए खाए। हाँ, पीछे नाहीं हटे खाए, पलझाए रहे खाउन है। ए बड़की जीजी, हम तो सोचित है कि कतना हाली हमें खुशखबरी मिले। हे बड़की मझली दुलहिन। का हुआ अम्मा, कोनो खुशखबरी लेके आई हो का? हाँ दुलहिनिया, खुशखबरी लेके आए हैं। अम्मा, हाली से बताओ, हमसे इंतजार नहीं हुआ। ए अम्मा, हम तो बतिसिया देख के जान गए कि कोनो खुशखबरी लेके आई हो। हाँ? हाँ भाई, खुशखबरी लेके आए हैं। अरे अम्मा, हाली से बताओ, हमहू से बहुत बेचैन हैं खुशखबरी ताई। हे दुलहिनिया, हाली से कपड़ा उपड़ा धोए के फैलारा और तैयारी करो बियाहे का है। अरे बिहाने बारात लेके चले के दुलहिनिया। तो सही कहत है अम्मा। हाँ दुलहिनिया, एकदम सही कही था, भैया आए गए है। जान जाओ कि बिटिया एकदम बढ़िया लागत बा ओका, और दान दहेज सब फिक्स है। ए बड़की जीजी, हमार तो जियरा कहत खूब जोर से नाची कूदी, बढ़िया ऊंचे ऊंचे छलांग मारी। कंट्रोल कर रे मझली, कंट्रोल कर। बिहान डीजवा बाजे तब अपहा नचबो कि आजे नाच डरबो? अम्मा तू हाली से चलो, जो तैयारी करे तू झटाझट करो, और हम सब कपड़ा धोए के आई था। अरे हाँ, झटाझट तू सब साफ करके फैला दे धोए वाई का, लेकिन हम कहता रहा दो बटोर के धई दियो, और ब्याह बदिया वॉशिंग मशीनिया मिलबे करे, कुल वही वही डाल के साफ कर दिहो। अरे हाँ अम्मा, एका तो हम सोचबे नाई किहन। चल रे झिनकी चल, कुल बटोर के धई दे, अब जब मशीन आए तब धोई जाए। हाँ? चलो अम्मा चलो, अब ब्याहन के तैयारी हुए खाली। दुखवा के मारी बेचारी तो बन बन भटकई, तो बन बन भटकई हो रामा, कवन कसुरवा के नाते तो हरि मोरा तज दीन, हरि मोरा तज दीन हो। भवानी परे जाए बहिनी, हमहू गौनई गावे के चक्कर में यहाँ पड़ गए। जाई बेचारी कहिया दे दी कुछ खाए पी लिया है। अरे हाँ बहिनी, दुई रोज के दूध रहा खौलाए धरे रहन, फिर हम कहन लाओ दही जमाई दी, ओका बेचारी कहिया दे आई। हाँ, और तनी भर भूजा भुजाए रहन चौरे का, तनी हौ ले जाई दे दे, खाए पी लिया है। हाँ, आखिर के दिए वाला है ओका बहिनी? ए बहिनी, तू सबका बताए तो हइये नाई है। तू सब तो जनते है कि मोटका देवी, मोटका देवी के बूढ़ा, उनके देवरान, उनके देवरवा, सब छोटकी कहिया निखार दिहिन है। से बहिनी हुए तो बहुत जबरे घर का है, एक्को चक्कर अपने माई दादा से कह दिए ना तो इनके सबका खटिया खड़ी बिस्तरा गोल होई जाए। अरे बहिनी, एक्का रिपोर्ट लिखवावे ना तो घरा भर वही जेल में चला गया, चक्की पीसी है। बहिनी, उ पढ़ी लिखी है, समझदार है, हाँ, अच्छे खानदान के है, उ सबर करत बाय। भले ये सब भगाए दीन बहिनी, लेकिन उ अपने नैहरे नाई गए भाग के, नहीं जमीनी में यहाँ मड़ई छाए के रहत बाय। ओ बहिनी, जौन मदद कर पाए थे तौन कर दी थे, दो चार बर्तन एक्स्ट्रा धरे रहन, ले गन दे दिहन, खाए पिए वाला चीज दे दीन करा करी थे। अब हम का करी बहिनी, जौन हमरे लायक तौन करी थे मदद। हाँ बहिनी, मुसीबत में यहाँ अगर ना काम आए हैं अड़ोसी पड़ोसी, तो के काम आए? अरे बहिनी चटकीला, ई कहिया से दही बेचे वाला धंधा चालू कइ दिहिउ? मोरी बहिनी रे बहिनी, कहूँ मोटकी जान ना जाए, तो बहिनी जान जाए तो कुल घरा हमरे ऊपर लपटी आए जाई है बहिनी, और सौ सौ गारी देहैं। ए बहिनी। चटकीला, बतौतिउ नाई है कि कहिया से ई बिजनेस शुरू कइ दिहू दही बेचे वाला। अरे बड़की जीजी, कौनो धंधो बिजनेस का टीएम हुआ था, हाँ, जौन तुहे बताई? अरे बहिनी चटकीला, बहुत नीक किहू बिजनेस शुरू कइ के। ऐसा बहिनी, हमरे गाय भैंस कौनो नाई लागत है, जब लौटे लागू ना तो तनिका हमरे घरा चली आयो, दई दियो दहवा। ठीक है जीजी, जब बची रहे तो लाके दई दियब। ए बहिनी, 1-1.5 किलो बचाए रहियो, ना बेचो, हाँ, लाके हमें दई दियो। ऐसा घर में दूध दही माठा नाई है, बहुत मन कहत है बहिनी खाए कइहाँ। तो कहो बानी चटकीला, सड़किया वही ओरी है, तो तू यही ओरी कहाँ जाती है गौवा मइहाँ? शॉर्टकट बड़की जीजी, शॉर्टकट। हाँ, यही ओरिया से जाब तो तनिका हाली पहुँचब। अच्छा, अच्छा, वही कहित बहिनी कि का करे हमरे मड़ैया क ओरिया जाती है तू। चटकीलियो भतार काटो नाही तो, इन्हें लागत है कि जैसे हम सब जानता ही नाई हैं। हाँ, हम नाई जानता कि उ डैनिया यही ओरिया रहत बा मड़ई छाई का। सोचत हैं कि इनके रहे से हमरे देवर जी के बियाहवे ना हुए। हाँ, बिहाने हम सब बारात लेके जाइत है। एक दाईं बहिनी बियाह होइ जाए ना, तो केहू का कइ पाए। जाओ चटकीलियो, खूब खवाए रहो दूध दही माठा, हाँ, खूब सेवा करो, हाँ, नाही तो जौन करे को तौन कइ लिहो। अरे बहिनी, ये सेवा नाही, सिखौतो खूब होइहैं। ले बहिनी, इनके बवाले में ना फंसी, हाँ, हमें बहुत टहल करे के बाय, बिहाने बारात लेके निकरे क है। ए बहिनी चटकिलिया, हाँ, गए, गए कुकुरिया। ए बहिनी, वैसे हम चटकिलियो कहे नेवता देबे रहन, लेकिन जान बूझ के नाई दिहन। हम कहे अगर अब्बे दई देबे नेवता तो जान जाए ना तो जाके ओका बताई दे। हाँ, तो कम से कम बियाह हो जाए तब जनिए तब काव कई पइहैं। बहिनी, भारी से बड़ा काम है हम्मे। हमारे प्यारे दर्शक भैया बहन लोग, ये वीडियो यहीं समाप्त होता है। आगे के वीडियो अगले भाग में।